मेहररुआ यार, हाँ। मालिक जहर खा ले यार, हम कैसे हो? अरे मालिक यार, अब का बताई मालिक, एक मेहरारू है, हमरे जहर खा ले। हाँ। 45,000 रुपया हमका मालिक चाहिए यार। ए भाई। दे दे यार मालिक, ना, हमार मेहरारू नाटक का भाई, हरदम का नाटक का। हमार मेहरारू बीमार हो, मालिक यार, दे दे यार। खरीदत है। ऐसे जिन करे यार, नहीं तो भाई हो ना पाए। हम तो यार रड़ुआ हो जाबे यार। हो, चली। अरे यार। चला, चली घरे यार। अरे। चलता जल्दी। चली। अरे, ई के यार पहुड़ गा? यार, यार। अरे यार, ये तो लल्लन भैया ही। तो का करी इनका हम? काका, उठवावा। इनका हम उठाउब सुठाउब न, बेवड़ा सोड़ा का यार, हम चक्कर बनाई रही। तू चला यार, जे तू उठावा, जे तू आई। उठवावा, आवा काका। हम इनका उठाउब ना भाई, हम बेवड़ा सोड़ा का हम जवाबदार नहीं रही। हाँ, बेवड़ा सोड़ा का हम जवाबदार नहीं भैया, हम जाते हैं अपन घरे, तू आप उठावा, चाहे जौन करा। उठा। ए, भैया। ए, हमार गद्दा कौनो चोरावत है? अरे, ई तो पहुड़ा है यहाँ। मेड़े पे कहा था, कमर ताई खींचा। उठा। हमार रजाई भी के लेता है यार। अरे, ये देखा पहले दारू वारू पी के कहाँ पहुड़ा, खड़ंजा पे गाड़ी वाड़ी आई, ये उठा। का बात कर रहे यार तू? ओ? अरे, चल। चला घरे चला। अरे इतना बढ़िया यार, सोफा पे यार पहुड़ा रहे यार। सोफा कहाँ देखा पहले ध्यान से। अरे यार, तू बता, बता यार। चला। इतना हम पहुड़ा रहे यार, बढ़िया सोफा पे तो। अरे अँखिया खोला, चला। हमका यार तू अटैक मारे का यार? चला, चला, चला। तो यार, बहुत गलत करता है यार, जाने का यार तू, हाँ? अरे ते यहाँ तो कुछ का बताओ यार। ए यार, तू चला, यार, चला, यार, लगे उठा, घूमे यार, लगो था तू यार। घरे तो चला, करे यार, भैया, जाने जा। ए, कहाँ ले जा यार, हमको जन्ने को जन्ने को हो जाता था। भैया, इनका का भवा? ए? पी के पहुड़ा रहनी रास्ता में। ए, पानी अच्छा करिए। चल, इनका लाई चला, इनका छोड़ा जिन। ए, तो यार, वो मित्र है ना यार। अरे यार, छोड़ दे जा यार, हमका यार, तू सब यार। ए यार, कहाँ बैठा है यार? जा तो। ए यार, छोड़ दे यार, हम यार जन्नत के सह करते रहे यार। तू जब यार, हमके यार, बांध देता है। ए भैया, उठिए यार, भैया, यार, छोड़ और दे। दारू पीबे, और लौटबे? बतावल रमक में जी हमार तो इज्जत ही नाहीं बाटे तनको। रोडे पोलरा है, इज्जत ही नाहीं बा। ए गाड़ी में, ए गाड़ी में। जाती घरे। ए, ए, खोल चल, इनका बंधा रह दे, चला। ए, खोल दे। ए, देखा भगवान, हमका बांध के सब चला गया। और भैया? हाँ। अरे भाई, हमका हियाँ के बांध दे यार? पीऊ के पौड़ा रहे हुआँ मेड़े पे। का बात करे यार, हम गए रहे यार, हुआँ ससुरारी गए रहे यार, तू बताओ तो। देखी नहीं, हूँ पौड़ा पीऊ के आराम से कहता। हमार कमरवा का खींचत हा। हैं? का यार? और का? तो यार, यार हमका इतना यार भाई दुश्मन है ता यार, हम पेड़ में बांध पौड़ा भाई का तू। खोला यार भैया यार, खोला यार। चला खोल देत ही। बतावा ले, हमार कौनो वैल्यू नहीं है घरे। हमका बांध के चली गई, बतावा, हम यहाँ रात भर ठंडी मारा बुटुर के लालक बकरी होई गए। एक शर्त खोल दिया, पिया जिन जल्दी। चला यार, तब ठीक है भैया। चाची, उनका हम बांधे रहे, खोल दे आई है। हाँ, चला ठीक है भैया, उनका कौनो जुगाड़ बतावा, दरुइया छोड़ दे। एक जुगाड़ है, कह सकत हो। का बतावा, जौन कहबे हम करब। जहर अगर अबकी पिए, जहर दुखा के नाटक करू। ठीक है। हाँ, ये एक जुगाड़ है। ठीक है। तू उल्टी के नाटक करू। ठीक है भैया। दारू छोड़ देइहैं ना? हाँ, पक्का छोड़ दिहैं दारू। ठीक है। जौन कहबे भैया हम करे के तैयार है, लेकिन उनके दारू छूट जाए के चाहिए। वह आवत है, जा उल्टी उल्टी के नाटक करा, जल्दी जा। ठीक है। का बा भैया? इनका का बा भैया? दारू पी के रोज दारू पियत रहे, दारू छोड़ते ना आया है, जहर खा ले हैं। का बात करे भाई? अब बतावत ही जौन ओका मनते ना है, जहर खा ले हैं। अरे भाई, कैसे हो यार? हमरे एकलौती मेहरारू एक जुगाड़ है। का भैया यार? 20 लाख, 20 लाख रुपये के जल्दी इंतजाम करा। हम तो यार बर्बाद हो गया यार भैया यार, हमरे एक मेहरारू रही यार। अब रोए गाए कुछ न हो, जा जल्दी पैसा इकट्ठा करा, 20 लाख। कहाँ पैसा लाई भाई, सब तो हम बेच खाए के पी डाए दारू यार, अब का बताई यार। कुछ यार हो तो यार द्या यार भैया। हमरे पास तो कुछ ना है, जा गाँव में मांगा हो जौन मिलिन जाए। अरे यार बच जाइए ना भैया। हाँ, बच जाइए, बच जाइए। भाई हम लंबरदार के से मांग के आवत है भैया, कतो जिन जाए भाई। मालिक, वो 45,000 फला जगह जौन रहा का, का करी? ओका काहे लखत हा? ओका ले जाके अकाउंट में जमा करा बैंक में। चलो, ठीक है। हाँ। जय राम मालिक, जय राम। जय राम, जय राम भैया। अरे मालिक, हाल है? अरे मालिक, हमार मेहररुआ यार, मालिक जहर खा ले यार, हम कैसे हो? अरे मालिक, यार, का बताई मालिक, एक मेहरारू है, हमरे जहर खा ले। हाँ। 45,000 रुपया हमका मालिक चाहिए यार। ए भाई, दे दे यार, तो मालिक, हरदम का नाटक का भाई, हरदम का नाटक का। हमार मेहरारू बीमार हो, मालिक यार, दे दे यार। खरीदत है। ऐसे जिन करे यार, नहीं तो भाई हो ना पाए। हम तो यार रड़ुआ हो जाबे यार। खेतो गहने धरे, बीच में खेतो गहने धरे रहे। अरे भाई, वो कौन घरे सब बेच डालता है। अनाज पानी बेच लेता। अरे मालिक, पैसा दे पाओ? अरे ना पिए मालिक, दारू हम छोड़ दे, लेकिन दे दे मालिक। अरे नहीं, तू पियक्कड़ आदमी है, तो भरोसा भाई हम नहीं करी। अरे यार, अपने गार्जियन का लेके आवा, माई बाप का लावा। बहुत उम्मीद लगाए के आपके लगे यार। अरे तो अपने माई बाप का लेके आवा भाई, तो हम कुछ कोशिश करब। हम तो रड़ुआ हो जाओ, एकदम बेकार हो जाओ, बताओ। तो है आदत किया भाई, सब दिन कबो भैंस खरीदे का, कबो दवाई लेता है। इतना हमका प्यार करत रही, कहीं दारू जिन पी, हम नहीं माने एक तो बात। नहीं तो दे दा मालिक यार। अब आहे नहीं अबहीं भाई, अबहीं कौनो व्यवस्था नहीं। चली देखी भैया, हाँ, कतो देख ले, कतो देख ले भाई। कुछ हमरे समझ में नहीं आता, कहूँ देख ले, कौनो दूसरे की दुआरे देखा भैया। बतावा रमौआ जी। अरे भाई, कहू यार भैया यार, पैसवा देते ना है मोर भाई का, ई का भा गदेलवन के भैया हमरे? अब तू बेवड़ी मार के पहुड़ा है, और बेहोश गया है, ये सब खाना पीना बेहोश हो गया है। अरे यार भैया यार, का बताई यार, अब हमार दिमाग नहीं काम करता है, अब हम का करी, हमार मेहररुआ न बचे लागत है, एकदम हम तो बर्बाद हो जाता है। का बताई, अब कौन इंतजाम हो गए सेठ के लगे, सेठ हमका तो धक्का मार भैया दे। कहा तू तो एक नंबर के बेवड़ा है, तो आके के पैसा दे? बतावा रघुवर जी, का हो हमार, हमरे एकलौती मेहरारू रे, मैं दुख गदेला भूखा मरता। भाई कुछ जुगाड़ हो तो इन कह दे यार भैया यार। एक जुगाड़ है। का जुगाड़ है भाई? तू आज से कसम खा लग दारू ना पीबे। अरे यार भैया, हम दारू का साला का हम पानी पिए छोड़ देब भाई, अगर मेहरारू तो ठीक हो जाए यार भैया, हम दारू कौन चीज पिया थे, हम पानी न पिए ससुरी का ही और का बताई। अच्छा, अब छोड़ देबे? सब यार बंद कर देब एकदम यार, कुछ ना खा पियब यार। अब रोवा गावा जिन। खात है यार, हम कुछ ना खाबे यार। रोवा गावा जिन, ई सब हम सब तोर दारू छोड़वा बिना ई सब करे। का बात करे मोर भाई, यार मजाक तो नहीं करता है यार। हाँ, केहू जहरो कुछ ना खाया है। का बात करे यार भैया, तार गोड़वा कहाँ बा यार? जहरो केहू ना खाया, दारू छोड़वा। कुछ नहीं भाई भैया इनका। नहीं, नहीं, कुछ ना भाई। हाँ? नहीं। का बहुत बहुत धन्यवाद भैया, हम कबो दारू न पियब भैया, हम या कान पकड़ता ही मोर भाई, कबो न पियब। हम अपने लड़का बच्चा के साथे आराम से सकुशल एकदम खुशी की जिंदगी बिताउब भैया। ठीक है, आपको बहुत बहुत मेहरबानी है भाई। हाँ। हाँ। मोर भैया है यार। बहुत तार मेहरबानी भय भाई करा। हाँ। अच्छा चला अब ठीक आ सब कुछ, चला अब आपन हाँ भैया। गदेला उदेला ले, बिल्कुल भैया, जान ले। हम बिल्कुल भैया, हम तनिको अब इनका सब कष्ट न देब, बिल्कुल दारू न पियब भैया। हाँ, अब दारू जिन पिया। हाँ, ठीक है भैया। ये सब हम इसलिए नाटक कराई जना दारू छोड़ दे तू। ठीक है भैया, तहार बहुत बहुत मेहरबानी, चरण धूली का आशीर्वाद हाँ, तो चल, अब चलते हैं, हम जाते घरे। हाँ, ठीक है भैया, चलो। मोर भैया, ए, उठ रे, उठ, देख, देख, हमरे बेटौनन के देख रे। बताओ, हमार बेटवन सब भूखा पियासा है। बब्बू, ए भैया, उठा यार। ए बब्बू, उठा, उठा, उठ जा भैया, उठ जा, जा खेला, खाना वाना चलत है बनवावत है बेटवा। उठा, उठा, उठ, उठ, मार भाई दे। आ, मार दुलरे तू बेटवा रे। चला, जा खेला बेटवा, अब वही चलते हैं, खाना वाना बनाओ तो खा ला, हाँ? चला भैया, जा खेल ला आराम से। तब बतावा ले हमार सब, हम दारू का पिए लागे सब। ए, आओ रे, बैठ, बैठ रे, बैठ। बैठ, बैठ, बैठ। आओ, आओ। बैठ, आज से अब दारू वारू ना पिए, बैठ। बताओ, जिंदगी हमार खराब होइ गई रही। बताओ, इतना बढ़िया ज्ञान मिला हमका। ए तो बैठा, काहे सब के है शर्माती है, बैठा। बैठी है, बैठा रहा। अरे बैठ तू, कान का तू नौटंकी कर, बैठा। बैठा, और का बताई अब तोका। अब हम दारू वारू सब छोड़ देबे, और जानू, अब बहुत प्रेम से रहबे हम। अब गदेलन का बने के बढ़िया बढ़िया फुलौरी उलौरी खवावा। हम तो ढूंढत ढूंढत पैसा कौड़ी एकदम परेशान होइ गए रहे, जान ले एकदम जिंदगी। दारू पिया, दारू हम तो सोचे ससुरी काहे का, अब रनुए मरे के परे हमका, जान ले एकदम दिमाग खराब होइ गया। एक लौती मेहरारू रही और दू ठे हमार बेटवो भूखा बेहोश होइ गए रहे। दारुइया पी लेत रहत, नहीं देखा। हमार जान ले एकदम दिमागवे नहीं काम करत रहा। का बताइए, सबको सब कुशल है, हमका बहुत अच्छा लागत है, आनंद है। अब दारू न पिए भाई, शपथ कहते, आज से दारू बंद, दारू बिल्कुल हाथ न लगाओ, जान ले, दारू बहुत कुत्ती चीज या। तो जा खरीद के सामानवा लावा ना। तो खाना वाना जुगाड़ करा। हाँ? जब हम कहत रहे हे, तब तो नहीं दरुइया छोड़्या हा, ना? अरे, होइ गया, अब इंसाने से गलती होत है, का हुआ भाई, हाथी घोड़ा से गलती तो होत नहीं। अब तू असन कहत रहो, हम कहे, "चली जाए, चली जाए," चलावत रहे। अब भाई, मरे के जब कौनो बात आई जात है, तो भाई, दर्द तो होबे करत है, आदमी के दर्द होत है, गधा के तो होत नहीं दर्द। तो इहे सब सोच के अब हमहू ठान ले कि दारू वारू नवई पीबे। हाँ, तो जानती है, अब आज से नो झगड़ा, नो लड़ाई, पीस, एंजॉय। हाँ, आज से दारू गांजा सब बंद। लड़कन के बढ़िया बढ़िया खाओ खाना, ससुरी का एक हम कमाब, हाँ। मेहनत का एक कमाब, अब कमाए के देखाउब, अब फर्स्ट क्लास सबका हम खवाउब। आज से दारू वारू का हाथ न लगाउब, जौन दुआरे हमरे दारू पिए आवे, अगर हम कका ओकर लाइक चैला, तो मारे चुतरे पूरी गिराए के बहाए दूँ तारे का हम कुछ बोला मारब चुतरे बोकला झर जाए। अरे मारू एकदम चमड़ी उधेड़ जाए, हम बोलब ना रहब करब, तब हम घर में घुस जाब, हम बोलबे ना करब। तू खाली ओकर सारे के पीटू बस गाड़ी बोकला ओकर झाड़ लू, चाहे जे आवे, ठीक है? हमरे दुआरे दारू वाले अइहें तो लाइक लाठी खेदब तुरंत। बिल्कुल, तू खदेड़ लू, लेकिन खदेड़ू तो तनिक दूरी तक खदेड़ू, नहीं तो मान ले बहुत आजकल जुग जमाना बहुत खराब है। तनिक दूरी तक जाऊ, बस ज्यादा दूरी जिन खदेड़ के ले जाऊ। ठीक है? ठीक है। हाँ, आओ चली दोनों जने, चला। गाना गाई जाए, कुछ खाना पीना आवा। चला। आवा दोनों जने गाना गाए।